तो सर, हजिया से कहि देते तो दबाइ देत तो सही होइ जात। अरे यार, अब तू जात हो यार। अरे, बहुत ईमानदार, हम बुलाए लाए थे, परेशान न हो। अच्छा, चलिए। ठीक है बाबू। जय राम। जय राम। नमस्ते भैया। नमस्ते। पायलगी भैया। खुश रहो। एक तो साला साले में एको मछरी नाही, इतना गाड़ भरे उसियारा म हल जाओ, मिलतइ नाही एको। कचाए जाई थे मछरी हेरत हेरत। आए दिया थे। एक तो काम धंधा नाही चलत है ना, एको मछरी मिली। दिमाग खराब है। महंगाई में यहाँ टमाटर 160 रुपया किलो, अदरक 300 रुपया किलो। सोचन ना मछरी मार के खाइ ली और सब्जी उब्जी छोड़ दी कुल, लेकिन का बताई भैया, एको मछरियो नाही मिलत ही। हाय रे जिंदगी, हे भगवान, ई घर के मेहरारू तो यस खून पियत ही। दिन रात सब्जी नाई, चीनी नाई, और जेबी में हम झाँकी थे तो हमरे पैसा नाई। और इतना महंगाई तो और हमार करेजा नोचे डारत है। हाय रे जिंदगी, का बताई भैया, काव कही, कैसे कही, केहू देखातो नाई है। अरे भैया, का हाल? अरे हाल ठीक है भैया, और जय राम। जय राम भैया। अरे दादा रे। अरे छोड़ो भैया, रुक जाओ, हथवा निकाले जो। और सुनाओ, का हाल? हाल ठीक है, रुक जाओ, इधरिया बैठ जाई। और सुनाओ, घर का हाल चाल? घर का हाल चाल सब बढ़िया है। पैसा के थोड़े प्रॉब्लम चलत है। जाओ भैया, पैसवे खातिर तो हम तोहरे लगे आएन ना, सोच के चली कटफोरे भैया से कुछ सलाह वलाह लियाई, कहूँ काम काज लगवाए दिए। अरे ना कहा भैया, इतना गरीबी चलत है कि पैंट बुशर्ट पहिर के चलत हन। आज यह पोजीशन आए गई कि बनियाइन में चले लागेन बाबू। अरे भैया, तो हम कौन हियाँ कोट पैंट पहिरे हन? देखो, हमहू तो बनियानिये पहिरे हन। लड़के बच्चे हमार भूखन मरत हैं, कहूँ ना हुए तो कहूँ कर्जा दे। कर्जा, आजकल जमाना इतना चतुर होइ गए भैया कि कर्जा मांगे तो दियत नाई है। कहत हैं लइ जाबो आज तो देबो 4 साल बाद। बतिया तो खैर सही कहो भैया, अभी महंगाई में यहाँ जान जाओ, लड़के कुल भूखन मरा जात है। हमार मना कहत है हम आत्महत्या कइ ली। नरेगा सरेगा लाग जात रहा तो बरखा में नरेगवो नाई लागत है। और प्रधान लोग इतना चतुर होइ गए हैं कि ट्रैक्टर से खोदवाई दियत है। ट्रैक्टर नाई, वो हमरे गाँव में रहा भैया, दुई मनई लगाए पूरा जेसीबी लगवाई दी। सही बाबू? अब सही कहो बाबू, जौन देखत हो, जौन दुई पैसा के रोजी रहा, वहू खाए लिहिन प्रधान लोग। तो टेंशन ना लियो, कुछ दिमाग हम लगाएन है, बस तो काम होई ना पाई। तो बताओ, यही लिए तो चलान बहुत दूर से आई थे, देखा तो चलते गाँव से चले, हम कहें चलिए कटफोरे भैया से मिल ली। कुछ बनाओ भगल, आए? केस भगल? अब ओका चलो रस्ता में बताई देबे, ज्यादा टाइम ना लगाओ, टाइम है ना अपने सबके पास। ओका रस्ता में समझाई देबे, वही मेर भगल बनाओ, वही मेर पैसा निकरी और सीधी उंगली से घी नाई निकरे वाला तो है। ठीक है भैया, जस तू बतइबो वस करब, कम से कम लड़कवे दुइ कोर खाना तो पइहें। बिल्कुल खइहें, या तो उंगली टेढ़ करो तब घी निकरी, या तो घी का टिघलाई लो तब निकरी। समझो? तो खैर सही कहत हो। हाँ, चलो। टाइम ना है हमरे पास, अब प्लान पर पानी ना फेरो, उठाओ। टास पकड़त है गोड़वा में का? अरे भैया, ये गोड़वा हमार बा चोटाए नहीं गए रहे, गिर गए रहे, तो ये ऑपरेशन भवा है। तो मेहररुआ से कही तो दबावा करे, होइ सके सोझ होइ जाए। अरे बहुत दबवान, कुछ नहीं होता। फर्क नहीं पड़ा? तो सर हजिया से कहि देते तो दबाई देत तो सही होइ जात। ए भैया, के आपन घर द्वार छोड़ के आवत है, दूसरे घर झाँके दादा? यह जमाना में यहाँ जानत है कि ओकरे गरीबी छाए है, जाबे दुइ कोर खनो न पइबे। नाई, नाई, बात सही कहो कि जब तोहरे पैसा कौड़ी रही, तब्बे नातो बात साथ दियत है यार, हम अजमाए लिहन भैया। भैया, हमहू अपने जिंदगी में बहुत देखेन, बहुत जन का दइके देखेन, आजिन तो यस होइ गएन भाई, नाई दयुक मंजूर रहा। जब से गोड़वा टूट, तब से कमजोर होइ गएन। नाई, नाई, अब कटफोरे के लगे आए गए हो, पैसा के चिंता ना करो। भैया, अब देखो, चलो कोनो नीक राय बताओ। नीक राय का बताई यार, राय ये है, समझ गए हो? समझो ना, बस, बस, यह काम करे के है। बड़ा गर्मी रहा यार। अरे यार, घर से फोन आवत है, मिशन पर लाग जाओ। हाँ, हाँ, देखा थे। तो घरहूँ वाले फोन कर देते हैं लोग के। हे बाबू, हे भैया, मोबाइल दे दो बाबू, बहुत काम है, बहुत इमरजेंसी है, जान लियो। अरे यार, चीन्ह ना परिचय, हम मोबाइल काहे दे दी तू का यार? हे बाबू, दे दो भैया, लड़का की तबीयत खराब है। अरे यार, लड़का की तबीयत खराब है। भैया, दे दो, सही कहते, बहुत नीक मनई है। एकरे लड़का की तबीयत खराब है, भर्ती है। भर्ती है? हाँ, 2 मिनट खाली बतवाई ले लड़को, वो सब बैठा है जे। अच्छा, चलो, तहार बात है, तब दे दी था भैया। ले भैया, लेकिन आराम से बतवा, हमार 14,000 का खरीदे ना यार। बहुत ईमानदार आदमी है भैया, अभी हमरे ऊपर शक बतवा लो, बतवा लो, देर होत है। रुक जाओ, फोन लगाई। यार, नेटवर्क ऐसे नाई देखात है थोड़े। तो वह वैसे ही चला जाओ, देखो, वैसे ऐसे ही नेटवर्क नाई रहत। अरे यार, दूरे ना लेके जाओ, यहीं बतवाओ यार। अरे रुको भैया, नेटवर्कवा ना आए है, तनी भर रुक जाओ, थोड़ा यहीं रहो। अरे मनई पहिया मनई विश्वास करत है। हे बाबू, not reachable बतावत है, उनके नेटवर्कवा ना है, थोड़े और आगे जाए। देख ले वैसे वैसे, कहूँ हम खड़ा ना है, कहूँ भागा जाए। हाँ, तो तू खड़ा रहा, इन्हें विश्वास रहा है। तू तो वह जात है यार, हुआ यार। अरे बतवाए के लावत, हम खड़ा नहीं है। अरे गए भैया, यार दे लेके मोबाइल यार। ए बतवाए के लाओ जल्दी हो। ए भैया, वो चला गया यार। नहीं भैया, गए नहीं है रे, बतवात हुई भैया रे, लड़का के बात है कि वो बतवाए लाग हुई, रुका रहो, आवत है। अरे यार, 1 घंटा हो गया ले गए यार, का यार दिमाग खराब करे हो यार। अच्छा, 2 मिनट और देख लो, कहूँ हो सका तो पेशाब वेशाब करे लाग। अरे यार बप्पा, हमरे जान पे तो मार डरे हैं यार, 14,000 का नवा मोबाइल खरीद के दीन ना यार। अच्छा, तू परेशान ना हो भैया, तबीयत हमरो खराब है, लेकिन जाई थे देखे लाई थे, बुलाए लाई थे, तो बैठो। अरे यार, अब तू हो जात हो यार। अरे बहुत ईमानदार, हम बुलाए लाई थे, परेशान ना हो। देख का आओ जल्दी भैया। यार मोबाइल लेके चला गया यार, दिमाग खराब है हमार यार। तो एकदम भरोसा करो, हम आई थे। अरे बाप रे, मोबाइलिया लेके भाग गए दोनों मिला, लुटेरा तो ना रहे यार। अब घर हम तो मारो जाब यार, दादा यार, दिमाग खराब हो गया यार। कहे ना चीन परचंग मनई ना है, ना देब मोबाइल ना देब, लेकिन दई देन भरोसा कई का यार। अरे यार, अब जा यार, का बताई भैया यार। अरे यार, बप्पा हमार बहुत मरी हम यार, कर्जा लेके मोबाइल लिहन ना यार, दिमाग खराब हो गया यार। कौन जवाब दे अब घर यार के यार। चले देखी यार, कैसे गया है कुल मिला यार। हाँ बाबू। बड़ा मोबाइल होइगा। हाँ, लागत तो है। लागत ना है, गड्डियाए को अभी का बेचे के प्रबंध करो, नहीं तो पैसा कहाँ से आई? बहुत सही राय बतायो भैया कटकोरे। मने दिमाग। दिमाग, अब चलो, ये कहे ना कि बचपन में पढ़ ले, लेकिन तू पढ़ियो ना यार, दिमाग तो का करी, जिंदगी भर ईमानदारी अब रह गन। यार, अभी कुल कहबो यार। अच्छा चलो, एका देखो, कहूँ सेल करो, और नहीं कहूँ कौनो मिल गवा रस्ता में ना तो बहुत मारी। चुप रहो, चुप रहो। बाबू, एक ठो काम रहा थोड़े आपसे। बताओ। ये मोबाइल रहा तो खरीद लेते अगर पैसा कौड़ी होत तो। हमरे भैया नाहीं रुपया पैसा है। तो केहू बताई दे, अगर जेकरे हुए तो ले लेते। रज्जन सेठ है कि नहीं? कहाँ घर वर है? यही है, नया नगर में। जाना था। पूछे परी कहूँ चल कर। वाह, वह बैठा है, जाओ देखो। घर है? हाँ, यही है। अच्छा, उनके घर आए रहा, कोनो काम रहा का? हाँ, घर आए। चलो ठीक है बाबू, ठीक है। ठीक, ठीक है। अच्छा, जय राम भैया, जय राम। चलो देखा जाए, लेके तो बहुत नीक रहा। जय राम भैया, जय राम भैया। बैठो बाबू, बैठो। कहाँ रहे हो? अरे अब रहे ना कहा, बड़ी उम्मीद लगाए का आपके पास आए ना। बतावा जाए। बाबू बतौते ही नहीं तनी भर हो। बाबू, बहुत दुख में आन हमरे। बताओ भैया, जौन कर इनके बूढ़ा के तबीयत बहुत ज्यादा खराब है। इनके साली के तबीयत खराब है। का कह सके आप लोग के लिए? तो तोहार बहुत नाव सुने न। हाँ, हाँ। तो यह घरा के कुछ मोबाइल रहा ले लेते तो उनके दवाई पानी कराई दी। कौन मोबाइल हुए? कुल ये हुए। कुल बेचा जात है बाबू, बहुत तकलीफ ही महान हमरे सब। तो कितना दे दिए कर? बाबू बताओ तो मुआ हो। अरे बस तो महंगी महंगी मोबाइल रही, कुल लड़कवे खरीदे रहे। हाँ, तो बताओ कितना दे दी? अरे। हाँ, फोन ना बताओ। दवाइया कहाँ कराओ लाग दे दी, कितना दे दी बताओ इस हिसाब से। अब बाबू ऐसे ही 70,000 के मोबाइल है, लेकिन जौन समझ में आवे उचित दवाइया कराओ। उतना है ना भाई, बताओ जौन वो ना करे लायक हो जौन कह दी हम। अच्छा, कितना देबे? अब 20,000 मिल जाए, इससे ज्यादा नहीं। ए भैया, 20 ना दे बाबू, बहुत कम हो जाए भैया, कुछ बढ़ जाओ। बताओ। हाँ, हाँ, कुछ दे दीजिए, 40 दे दो। 30 ले लियो। देखियो, 40 मांग लो, 50 मांगते तो कुछ काम हो जात यार। 30 ले लो भैया, इससे ज्यादा ना है। हे बाबू, दिक्कत हो जाए भैया, गोड़ धरी थे यार, दाढ़ी में हाथ लगाई थे। भैया, अपना बैंक में ना जाओ, जाके भी निकाले। तो मोबाइल दुकनियो तो किहो बाबू, अब मोबाइल दुकनिया आज घरे बैठा तो कहाँ दुकनिया पे हम गए ना? अरे पुरान लेके नवा बनाई बेचो बाबू, सब नवे दाम में बिकाई जाई भैया, पूरा धक्का धक्का है। सही है आपका बतिया, क्यों को तुम्हें बताओ तब बताया है। बिल्कुल बताइन बाबू। तो हमें लगा उतना कहाँ है, दुकनियो आज बंद के घर ही बैठा है, तो रुपया कहाँ छापे थे? कटोरे। का करबो तो? घरो रखत तो ठीक ना है यार। नहीं। ये एप्पल है, और जौन कुल होत ना, जौन सेउवा उवा छपा रहा था, कुल का कहत है, इतना बड़ा बड़ा कंपनी लिहा हो, कौनो ट्रेस कर दीन हुई है या कहूँ एफआईआर लिखाई दीन है तो पकड़ जाबो। दइ दियो। का बतवात हो भैया दोनों जने? अरे। कुछ ना, पूछा जात रहा कि जैसे भैया घाटा ना लागे, दवइया होइ जाई इतने कि ना होई। अच्छा, हमको कुछ दूसर बतवा। नहीं, दूसर का हो? अरे, हम कहन कवन पता कौन बात करत। कुछ और दे दो बाबू, ले लो। देखो दवाई के हुआँ बूढ़ा इनके भर्ती भैया, है। बैंक जाए के पड़ी, रुपया है पूरा ना ले आन। अरे तो कुछ 20,000, 25 दे देतो, 10,000 अब दे देतो, घूम आई। तो भैया एक काम करो, खाता नंबर ले लो हमरे सबके। और ट्रांसफर कर और कह दियो। चलो, ठीक है ट्रांसफर। भैया, खाता नंबर लाओ। लिखो बाबू। बताओ भैया। 9919 00025। ये का भैया? अरे समझ का बा भैया? सोच समझ के लगाओ, 11 अंकवा होत है। अरे भैया, तो 11 नहीं तो का 12 लिखे हैं? नहीं तो और दुइ जिरवा फालतू लिखे। पढ़ा लिखा हो ना है? मुड़ी उठाई दे, तू बताई दे। बताओ, अपने खतवा दियो, हमार बंद है। कहेन कि 200 रुपया ले जाओ, ओका चालू करवाए, लेकिन तू माने ना आए। लिख लो बाबू। बताओ। ये दुइ जिरवा खाली काट दे, बस सब सही है। ले भैया। मारो, ट्रांसफर मारो, ही लागे। ले भैया, 35,000 ट्रांसफर कर दे। 35 आए। लो भैया, मोबाइल लो। देखी ना, वो हमरे आवत है। ले भैया, देख लो। हाँ, गन्ने पकई कटोरे आवत है। चलो। जा भैया। जय राम भैया। जय राम भैया, जय राम। अब जौन बचा है, जौन डाल दियो। अब दुकाने जाबे तब ट्रांसफर होई, बैंक में से लेबे तब। लेकिन हे भैया, बेईमानी ना। बेईमानी ना करबे भैया। अच्छा, चलिए। ठीक है बाबू। जय राम बाबू। जय राम। नमस्ते भैया। नमस्ते। बाय भैया। खुश रहो।